और मामा, का हाल चाल बा? पहचानत हऊ? नाही बेटवा, तोहार पहचान नाही है। अरे हम प्रधान ही, प्रधान गौवा के। कबो देखाना तो नाही है। दिखाइत नाई हम केहू के, हम बलवाई प्रधान है, जल्दी केहू के आइत नाई। कबहूँ आज तक तेल ना लगाई केहू के। केहू घरे ना जाई त तोहरे घरे आ जाई, तोहर फायदा करेंगे के। कैसन भैया? हम केहू के घरे जाइत नाई, जेकरे घरे आवे हमरे दरबार लगावे, बरगवा है, समझा करे। अब सुने, तुम्हारे सामने जौन जमीन बा, हाँ। एका हम पट्टा करी तोहरे नाम पे। वो कैसे? 50,000 रुपये दे दू, तू बताओ दी। तो हमरे पैसवा कहाँ बा? अरे, तू कुछ व्यवस्था करे, चाहे जैसे। कह दे, तोहार नाम कह दी थई, अब प्रधानी हमार जाए चुनाव होई बाटे, चली जाए प्रधानी। इतना ही ना आए, पीछे जमीन एक और पट्टा बा, बीचे में चार हिस्सा, बहुत हो गई थई। तोरे नाम थोड़ करी थई। 50,000 तू तोहार दोनों काम कर देबे। अब सुने, ई चीज तू केहू कहो जी, चाचा जी केहू। ठीक बा? ताकि खोद तू जान जाए, तू बकवा जाए, तू तो आए, तू बहुत जने कहा थे। लेकिन हम कहे भाई ये नहीं, न कर, हम न कर, हम बिगड़ गए, नहीं भाई पैसा ले गए, हमें सब, लेकिन हम कहे नहीं, हम सोचे थे बुढ़ापा मनई हो, तो ही सबसे ज्यादा से सोचे तो दे गए। अच्छा। हाँ, तो बताओ जिन केहू के। हम ई जमीनिये को लिखा जान ले। अच्छा। और लड़कन के नौकरी सरकारी लगवावे के, उहो जुगाड़ बा। अबे हमार नात न छोट छोट है। त कौनो बात नाहीं है, ऐसे करे तो पैसा लेके आवा। ए, कुछ लिए है, लिखा पढ़ी कैसे करबा? ये ना लिखा पढ़ी बा। साबुत, कौन साबुत बा में कुछ देबा लिख के? हम ये, अरे तो हल्ला करबो। अरे भैया, जब हमार पैसा फंस जाए तब हम का अबे ये तो बता दिया, हमार दूसर के पास जान जाए, कहे भाई हाँ भैया, पैसा ना है तो टेंशन मिल रहा है, अब बहुत जल्दी करे, ऐसे कर जा लेके आवा, और तोहार हम रखे हो, जा, हम जो है तोहार काम कर देते हैं। जात रहे दवाई की, हाँ। दवाई तू छोड़े, तू कितना कहा है? 50,000। बच्चे तो है, जानत सुनत नाहीं भैया, तो हम दे देई है। अरे का अम्मा, तू हमें अपने प्रधान ना जानू। अच्छा ले भैया, कै दिन लग जाए हमारे नाम? तोहे नाम पे एक आध हफ्ता लागे, लेकिन तोहे तरमीन में समय लागे, हल्ला ना करे के बाटे। बहुत ज्यादा कहीं हमें दे, दिक्कत होई। अच्छा ला भैया, हमें दे दे, काहे हमरे जगह ना आई है। आज हम तोहे दे देब। और हम दूसरे के होते तो 4 लाख मांगे, लेकिन हम कहते तू गरीब मनई हो, कहाँ पाबू? लेकिन कहू जिन केहू के, हम जाके बनाऊ के पूछे, कहू जिन। अब सुने, चल भाई, ठीक बा? चल। हाँ, देखा तोहार बाकी अपन नंबर उम्बर देबा हमके? नंबर का पढ़े लिखे हो? अरे प्रधान। हम नहीं पढ़े, जाओ तुम्हें। अरे जैसे कौनो लड़किया के जाए, कौनो दिक्कत हो, चली आओ। कहाँ घरा हो? अरे, तू अपने गाँव प्रधान ना जानता हो, हे, आप समझ घर बा, हम गाँव पर छोड़ दिए। दिमाग कम काम करा। हाँ, हाँ, ठीक बाटे, तोहर काम हो जाए, चाचा जी भी। ठीक बाटे? ठीक बा। अच्छे, याद बोलो, भाई। चलो, अब मिल गए नहीं पाना। घर बनल जगह ना है, मिलत है। चल, जहाँ देख ला, 50,000 का रुपया। यही है दिमाग। प्रधान दूसर के, बूढ़ा माई फरियाते नाई बा। पट्टा हम कइ दिहे, काहे कि हम डुप्लीकेट प्रधान है। ऐसे पट्टा कइ देब, पैसा लेब, नमो के का खराब होए, असली प्रधान के। जय हो, यही नाते हम बताए नाई, हम ही नहीं प्रधान है, जय हो। अगली बार कमाई लेब, इलेक्शन लड़ब, उन्हें का बता, का बताओ। और एकरे बाद यही होए, प्रधानवा को करत बा, हम तो करते ही नहीं। जय हो डुप्लीकेट प्रधान की, जय हो। बात बा, इतना मौके मिल जाए, कम से कम हमें काम तो दे है, नाहीं तो लड़की रात बिरात उठे बैठे के न संडास बनवाए जगह बा, न कुछ जगह बा। नमस्ते दादी। खुश रह। तू के है भैया? अरे, तो हम ना चिन्हे, हम तो प्रधान है। ओहो, अब भाई एक तो और आए रहे, एक तो भाई, अब भाई हमें लगा और प्रधान आए रहे हैं। ओ कहाँ हमार बगलिए घर है, तोहार कहाँ घर बा? हमार तो गौवे में घर है। अरे ना, का का भै? पूरा बात बताओ, का भै? पूरा बात का बताई है? ओ का ना हम प्रधान है, ये प्रधान है, ये। त कहाँ है तोरे जगह ना मिलिया तो है, तो बस खेत पिया तोरे नाम पक्का कइ देई है। त हाँ, गउँवा के असली प्रधान हमें तो ऊ को प्रधान रहन। अरे भैया, वो अरे, फराक त ना रहन कौनो। अरे भैया, पजामा कुर्ता पर हीरो के नाई लागत। अरे, है। ऊ हमें ला, अरे, तहार मिले ना एको रुपये, प्रधान, असली प्रधान में जाऊँ, बिना जाने पूछे जाए देबू। तो तू इतना कि काहे सोवत रहा? कभो आया हमें लगे, हमरे आगे पाछे कवन केहू नाई ना। कमवा रहा? कमवा ये राख, हमरे घर ता दुआर ना। 50,000 रुपये ले चला गए ना, अब का करी? ताब ना मिले। नंबरवा मांगते, नंबरवा हमें नाई दे। अरे तो हम पागल है, नंबर देंगे ताकि फोन करे। तब कैसे का होए? अब हमें का पता कैसे काम होए, डुप्लीकेट प्रधान कौनो आए होइए तो हम बहकाए के पैसे ले लेन। अब तू सोचा पहले, चार पांच नौकरी उन दे देंगे तोरे घरे में। का बताई, हम तो फंस गए एकदम से। चला ठीक बाटे इहे। अच्छा देखा तो बताई कौन कैसन के बाटे। अब हमें का पता, कैसे बताबू, हम देखू ना एको ना केहू के। आ फरियाद से कम भैया, हमरे वो समय हमरे लगे पैसा रहा, पैसो दे दिए अपन। झूठा जाए दू, पहले तो पता जानकारी निकला, क्या रुकन आवत है, जात है, मिलियन बताई देत तुम्हें। जा। अब का करी है? असली प्रधान कहतन हम है, वो कहतन हम है। हमरा तो दिमागे ना काम देता है, असली हौ के मन। इमा के असली हमें देखाते नाहीं ने, एक ऐसे लगा सब डुप्लीकेट है ना तब। अब कैसे कही? अब जा अच्छा पड़ोसी से पूछी तब बताइहैं पड़ोसी के है असली। जाए पड़ोसी से अपने पूछ ले।